चली तनकी घास कइ आई, गोरू हमार ताकत हन खाए बिना, तनी हरियर हरियर घास काट ले आई। अम्मा हो। का बहिनी? तू अपने बारे ख्याल नाहीं करत है, देखत है इतना मोट मोट ढील परा हा तोरे। सही कहत हऊ बहिनी, कबहू नाहीं मन कहत झारे बान्हे के। इतना मोटका मोटका पर गया, बरवा बराबर लेखी यहाँ। चल, आए कथन निकारिन देबे, 2 दिन खाली हमरे लगा बैठ जा बस। कहती अम्मा ना? हाँ, हाँ। काव बने सझवा के? काव तोहार मन कहत बनवई के? अब तू जौन कहबू उहे बने हमरे मन से का। अरे कुछ विचार बनत है, काव खाबू, काव बनैबू? जवन खवैया है उहे बनाई दी। जा तू ठोकवा आज बनैने हो तू। नाही अम्मा, ठोकवा खाए के ना मन कहत है। तब? पनीर मंगाई दे तू तब। चला ठीक है, अब्बे बेटवा आवत पठवत है, जाए लेके आए बाजारे से। पनीर बने? हाँ, हाँ। अरे तोहरी सास जान ला पूरे गउँवा में केहू बाटी ना, तबे तो हम तुका इतना मानित है। हाँ, उ कवन है दुलहिन? कहाँ अम्मा? हाँ, देखा बा, उहई बा। हाँ, उ जौन रोज आवत धनिया मिर्चवा मांगे। सही में उचवा पर के विनोद बहू हउ का? हाँ, नहीं तहीं। इहाँ आओ बहिनी, इहाँ आओ त। का उनका बुला लेती है ना सही का? का हो अम्मा? का बहिनी? कैसे बाटू? ठीक है बाटी बहिनी। और बतावा, बहुत दिन पे देखानो है। अरे अम्मा, जनते बाड़ू, घरे दुआरे इतना काम धंधा फैला बा, इसमें कटिया बिनिया चलते बा गेहूं के। हाँ, हाँ। साँझे सबेरे काटी थे, दुपहरिया भर अपन गोबर सेबर ई कुल बा, लड़का बच्चा बा, ये कुल करी थे। हाँ। ये जात रहलिए घास करे, हम कहे तोरे डड़वा पर देखली हरियर हरियर खूब दूब बा, चली छोले लेही तनकी हो जा हरियर घास खाए बदे गइया के। अरे बहिनी, कटिया बिनिया से फुर्सत नहीं मिलत, तू तो घास छोलत हऊ कटिया बिनिया घात में। का करी अम्मा, कुल ओही में करत बाड़ी। औ ए अम्मा, तोहर गोड़वा ठीक भया? हाँ बहिनी, हमार गोड़वा ठीक बा। अच्छा, ई कहत हई? हाँ, हाँ। ई का तोहार बड़की बिटिया आल हिन का? अभी देखे ना है तोरे बिटिया, गिहा हईन? नाही बहिनी, हमार पतोह हईन। अरे। हम इनकर पतोह आई दीदी, तू पगलान यहाँ का बिटिया बतावत अरे मोरी माई हो माई, कहो अम्मा, ई का करत हऊ? उहो दुआरे बैठाए हऊ खटिया पे पतोहे के। त का भा बहिनी, बिटिया पतोह एक्कै हईन। अरे अम्मा ठीक है, हमहूँ के देखे रहू कबो खटोले पे बैठत का? नाही बहिनी, तू भैया लजाए डेराए वाली हऊ, हमार त मॉडर्न वाली पतोह हऊ। हाँ, देखा तो मुड़वा पर ओढ़नियो न रखे बा, साड़ी लुगा पहिने के चाहिए, तो इत का फुतलुंगा ना, ना, ना बहिनी, आज के मॉडर्न साड़ी लुगा ना पहिरतिन पतोह, फैशन सी है। माई, कहो हे अम्मा, अबई देखिहैं जे अड़ोसी पड़ोसी काव कहिहैं, तोहके थुकिहैं तोहरे ऊपर। का थुकिहैं हो, आया बहुत आग लगावे। हे बहिनी, देखा तू गाँवे के नई नई वाली दुलही हऊ, ढेर मत बोला करा। अबई हम आयल है, 5 साल होइ गइल है, आज जाए थे यही मेड़ी बाकी बैठी त ना जल्दी। डर के मारे इतना घुघुत काढ़े रही थे। तोहसे बैठत माने बैठा, हमरे पतोही कुछ कहा जिन, जानू। कहाँ कुछ कहत है, मउहा कहत है कि जैसे पतोह के रहे के चाही वैसे इन रहा हैं, जे देखी त कि इहे सोची तोहर बिटिया बाटे। हाँ, इहे हमरे पतोही सिहाई। अरे मोरी माई, ठीक अम्मा जात है। अब भाई तोहार पतोह बा, तू जाना, जब तोहे लाज शरम ना आई बा, इनका लाज शरम ना आई बा, त हमें कवन लाज शरम बा? हम त जिंदगी भर अपन मुँह उ तोप के चलल है, या मुँह तोप के जाबै। हे, कथक लाज शरम? हे अम्मा, हाँ। तोहे कुछ नाई कहत है, चलत है तनी हरियरवा कैले, कैले तोहरे मेड़िया बा दुबिया। नाही बहिनी, का हमरे गोरू नाही हन का? जा। अरे तू लोग सास पतोह मॉडल हऊ त तू लोग घास कहाँ करे जाबू? जा। जाए के धा लम्बे कैले, मॉडर्न होई चाहे जवन होई, गोरू त हमरउ है, जा तू हट के। अब वहीं जाती करे, जवन करते बनी कैली हो। जाती वहीं घास करब। चला, महू आवत है। बनाव घर बिगाड़ देइहैं, जौन चल देखी हटा त, देखी कहाँ जात ही। हे अम्मा सुना। का? अरे जाए दे तू घसिया तू पारे, अपन खेतवे साफ होए। तोर न्याय तब? अरे मेढ़वा कहे बा ना, दुबियो उबियो मेढ़वा बा, मेढ़वा साफ होइ जाए। जाए दे। जाए दे, उपारे दे। चला तब कुछ बनवा खा। हाँ, चला घरे चला। चला निक नेबर बनवा, हमहू खाई तो हूँ। अरे बाप रे बाप, इन सास पतोह में इतनी पटरी। बतावा, एक के हमार सासे देख के जर बुताले, तनको अगले बगले देखत है ना, त एकदम जैसे लगी धुआं धुआं हो गइल बा। और इन सास पतोह एकदम बिटिया मतारी बन के बैठी हैं, तनकी का बोल दे, दुनो सास पतोह हमरे पर चढ़ बैठिन हैं। बाकी हमरे देख नाई जात बा। इन लोग में ना इतना प्यार बा ना कि एकदम में हंसे हमके ना देख जात बा। जब तक इन लोग में ना झगड़ा ना लड़ाई, तबले हमरे पेटे का पानी नाई पची। देख नाई जात बा हमरे। चली थी। काम ना करे के रचको मन करत है। ये सास पतोह में ना हमका झगड़ा लगावे के बा, बाकी कैसे लगावे के बा, कवन उपाय से पतोहे के लगे कि सास के लगे जाई इनका कि झगड़ा लगा पाई। कौनो दिमाग लगावे के होई, कौनो बहाने से जाब ना तबे पहुँचब। ए तरह जाब तो तुरंते हमका खिसियाई जइहैं उन्होंने। कौनो बहाना लगा के जात है। बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया त रतिया पहाड़ दिन भइल। का कही हमरा करेजा दालदार के, दिलवा ले गइले ले राजा बोतल में भर के। हे बहिनी, तू गनवा गावेलू ना, बड़ी निक लागत रहला, सुनत रहली, हम कहली तनी चली दोहरवाई दिही। कहत है? का कहत है? तोहार अम्मा हइन घरा? नाहीं, हमरे अम्मा बाटी ना, गए हैं खेत। अरे बहिनी, तनकी झड़ुआ रखा, तनकी बैठा, एक काम रहला तोहसे। कौन काम है, बतावा? अरे बहिनी, कहत रही हमरे घरे ना मेहमान आवत हैं। तो तू हमरे के खाना वाना ना, ना, ठीक बा? अरे बहिनी, खाना नाहीं मांगत है। तब का थरिया लइके भीख मांगत या, भीख कटोरा लइके मांगा जात है? हे बहिनी, इतनो ना गरीब है कि भीख मांगे चली। आज भर हमरे आटा ना रहल जानू, तो हम कहे तोहरे घरा घर घंटी बा, रोज पिसात है, लवा एक थरिया दे दे तू। कहो बहिनी। हाँ। ओइ दिनों तो हमरे बूढ़ा से बहुत कहत रहू कि तू ऐस न रहा करा, ओस न रहा करा, साड़ी पहिना करा, हमका नीक ना लागत रहा, बताए देते हैं। अरे बहिनी, हम समझत हई हो, जानत हई, हम टीवीओ भी हम देखी तो कुल पतोहिया ऐसे रहत है, बाकी जाना तू गाँव घर तोहरे मारे कहे रहे, कौनो लइका छेड़े ना तोहे लइकी समझ के। अच्छा, हाँ, हाँ। बहिनी, सही कहती, गाँव के लड़के ऐसे होबो करत त हैं। वही ना, अब साड़ी ओड़ी पहिन ले रहबू, तनके सेनुर ओनुर लगाए रहबू ना, त कहिहैं सो कि मतलब शादीशुदा है, ना छेड़िहैं ओड़िहैं। यही के मारे कहत रही बहिनी, अब कहत रही अटवा देबू। अच्छा, अब हम तोहार बात मानब, आज से साड़ी पहिनब, हाँ? हाँ बहिनी, साड़ी ओड़ी पहिनबू ना। हमके अगर कौनो लइका देख जाए ना, त डर के मारे उन्हें भाग जातन कि हाँ, आवत है मलवा भौजी। और का? हट जात हैं डर के मारे। यही से कहते तोहू साड़ी पहनबू ना, तोहू के देख के हट जइहें कुल। हाँ, अब हम साड़ी पहनब। हाँ। लावा आटवा ले आई। हाँ बहिनी, आटा, हाँ, ले ले, तू हमरे घरे मेहमान आए हैं, बैठा हैं, हम कहे चली तनी पूड़ी उड़ी पोई दही। अच्छा, और कहत है, तोहार बूढ़ा हइन बड़ी उखड़ी दिमाग का। नाही बहिनी, देखा, ई गलत, हमार बूढ़ा बहुत नीक मनई, हमका बहुत अरे, ये तोहरे मुँहा पर तोहार बूढ़ा नीक हइये हैं, बाकी पीठ पीछे जवन कहे नी, उ तोहसे कही हैं। तब बहिनी अटवा ले आई? हाँ बहिनी, जा अटवा ले है पूरा भर के लाग बा ना? हाँ बहिनी, जाना तू 10 मिला आए हैं तो दू दू पूड़ी खइहें तब अटवा रही तब चलो ना। ठीक बा, लेके आओ। हाँ, जा लेके आवा। पतोहिया त नीके बा, तबई त बुढ़िया कहेले हमर पतोहिया नीक बा। एक बेरी में कहली तुरंत सुन लेले से, पर कैसे झगड़वा लगाई, दिमाग लगाई तबई। बेचारी देखा ठीक है मेहरारू बाटे, फालतू में भड़क गए रहे ना ओकरे ऊपर। ला दीदी। अरे बहिनी, लियाए देलू। बहिनी हो, जैसे हमके भर के देत हू आटा ना, वैसे भगवान तोके भर भर के खूब निक निक लड़का बच्चा दे, खूब तोरे अंगने घरे खेलें लड़का बच्चा। का रे बहिनी, तो गटइया बड़ी छुच्छी छुच्छी, कनवो छुच्छा बहिनी, नकियो में ना पहिने हऊ। अब बहिनी का बताई, बूढ़ा हमरे कहत में, हमरे इनके कमाई धमाई थोड़ के मतलब बा ना ना। अच्छा। पैसा वैसा हो जाए तो बूढ़ा हमरे बनवाए दिहैं। अरे मोरी माई, तब हम वो दिन जौन देखे रहे, उ झूठे देखे रहे। का देखे रहो बहिनी? अरे बहिनी, हमरे बहिनी के बेटवा भला गए रहे खड़ुआ आने सोनराने जानू, वहीं तोहर बूढ़ा बैठ के यूं मोट के सिकड़ी तौलवावत रहनी सोनरा से कि हम कहे कि के के लेत हैं, जब हमका देखी न धीरे से दबाई लीन, कहिन सोनरा से इशारा से कि बाद में तौलिहा, पर हम तो जान गए कि अपने के लेत हैं, इतना मोट के बढ़वाए हैं, खूब रसरी नियर खूब मोट के। सोने के चैन? हाँ, तोहे नाई बताई? नाही बहिनी, हमका त नाही पता बा, हम कुछ कही त अम्मा बनवाए दे, कहत ही बहिनी अबे पैसा नाही ना बा। अरे बहिनी, हम तो जानी कि इतना दोनों जन में प्रेम व्यवहार बा, तोहके जरूर बताए हुई। बाकी बहिनी देखा, हम बताए दिली, अपने बूढ़ा से कहू वहू मत कि कुछ पूछी पुछौल मत करू। देखा, हमार मेहमान ताकत हैं, चली। पहले बताओ, तू झूठ तो ना बोलत है? अरे बहिनी, राम कसम, हम झूठ नाहीं बोलत ही, सही में। नाही, हमार बूढ़ा का आदमी पैसा ना है ना, कैसे बनवाए ले हैं? अरे बहिनी, लेत रहनी और कोई दूसरो कोई रहत, इहो कहा जाइत, मतलब, उ ना, उ लेनी है, बाकी अकेले दुकानी में बैठा रही, ऐसे, ऐसे करके जोखत रही, हम आए गए तो धीरे से ऐसे दबाई ली। और फिर सोनार कही, "भैया, बाद में तौलिया।" ऐसे कहनी, हम खड़ुआ लेके चली आए, पर हम तो उनके पीछे से सुने कुल, जौन जौन कहानी, इतना महंगा हा, कितना ग्राम का हा, कुल सुने। अरे बहिनी, तू सही को बताई दू, हमरे बूढ़ा खाली हमका सूटे पहन के उड़ावत ही, हम सूट पहन के उड़त ही। त सूट पहिना देते, तू सोचत हो कि हाँ, मॉडल जमाने का हो गइल। अरे, मॉडल जमाने के इत्ते इत्ते काने में आयरन झुलौतू, नथिया ऐसे वाली पहिनतू, हार पहिनतू, तब लागत कि हाँ, तोहके प्रेम करेनी, बहुत मानेनी। ई फराक 100-200 के मिली पहिना देत हैं, तू सोचत हो मॉडल जमाने का हमार बुढ़िया पतोह बनाइ देलस हमका। सही कहत के, सड़िया महंग आवत, तबे हमका लागे सड़िया नाहीं खरीदती। और का, ई कुल तो दुआरे फेरी वाला आ जात, 250-300 में थमाए देत हैं, ले लेथिन बूढ़ा तोहर सस्ते पाई के। हे बहिनी, देखा हमार मेहमान आए हैं, जात हैं तनी जल्दी जाई पोई खियाई दे। बहिनी बैठा, पहले बताओ हमार बूढ़ा और कुछ तो ना ली हैं? अरे बहिनी, काव कहीं काव काव लेहिन है, अब उनके पिछवा पिछवा हमहू के जाए के पड़ता। एक ठे कपड़ा वाले दुकाने गए जानू, वही मतलब लड़कवा जौन भयल है, वही के झबला उबला सोचे खरीद ली, देखे 2200 का सैंपल साड़ी लिही। सैंपल में 2200 साड़ी? हाँ, सोचे कि चमक धमक लेब तो पतोहिया हमार जान जाई कि महंगा बा, आ सैंपल रही तो भले 2200 के रही तो का से जानी ना, कबो पहिनबो करनी, बाकी तोहका नाई बताई। तबे बहिनी हम बुढ़ंचा से कही, हमका शादी बियाह साड़ी खरीद दा ना, कहीं गाउन पहिना करा। अरे मोरी, कहो बहिनी, तोहका हथवा में चूड़ियो ना खरीदनी। ओ दिन देखले अपने बदे इतना बड़ा बड़ा चूड़ा लेले रहनी, इत्ते इत्ते कंगन वाला, मस्त चमके वाला, मार झूले वाला। अरे वह हमका कहत नहीं, तू शहर से आया, मॉडर्न यहाँ, तू चूड़ी उड़ी ना पहिना करा, गाँव में मेहरारू चूड़ी पहिनत ही, तो हे बहिनी, कुछ तो कुछ ना नकिया में जरूर बनवाइला, नहीं मुनाई जाई। अगर तोहार भतार सऊदिया से भेजी, इतना इतना नथिया कहाँ लटकइबू, पहिनबू कहाँ? अरे बहिनी, तू सही कहत यह, हमार बुढ़िया ना हमका उल्लू बनावत यह। अरे बाप रे। हमका पलझवा के मारा कहे ना, तू ऐसे बहुत सुंदर लागत तू सिंपल में। अब बूढ़ा के पेटिया में देखे रहू, इतना मोट मोट ककनी रखले हैं, जैसे हऊ नटैया में का पहिने ला पुराने जमाने में बेरवा। बेरवा? हाँ, चानी का रहत बहिनी, मोट मोट, कहा तनी पतोहे के तोहे देहे रहीन। नाई, हमका चानी एक ठी पायलो नाई दे हैं। जा, तोके त समझ ला हलुआ पूड़ी खियाए के रख लेला ही पतोह बना। हमार सास हईन, ऊ मोट मोट देले ही रखे बदे। अब बियाहे शादी मोट मोट कंगन चानी सोने के पहिन लेइत है। ई त ऐसे ही रहित है घरा। अब घास कोयर करे के बा। एकदम लदी यह तू गहना से। हाँ बहिनी, अब तन्नी मन्नी जौन मिलेला पहिन ओढ़ लेत हई। बाकी बहिनी तोहरे मारे कहा देत, तोहू तनकी पहिना ओढ़ा करा। बहिनी, तू सही कहत हिया। हे, एक ठे नाके में सीख पहिने, इहो कहियो निकर जाए ना, त मुन जाए हमार नकिया। इतना अस्कितही हैं तोहार बूढ़ा कि नीमे का सीख नाई हो, देखे लकड़ी बीन के लिया के ऐसे तोड़ के तोहर नकिया में नावत रही। नाही। हाँ बहिनी, तू सोचे हो नीमी का सीख हा, बाकी उ त लकड़ी तोड़े रही, हऊ कटवा ना होला, वो कटवा तोड़ के लिया के पहिनाई दीन तोहका। अरे राम रे, हमार आ जानत हो बहिनी, हमार सास इतना हमका गहना देहे बा, अगर हम नैहरे जाई ना सज के, त हमका देखवैया भुलाइ जातन कि हमहीं विनोद बो हई कि के बो हई। और का भुलाइ जातन, देखा चिन्हाबे ना करी। वैसे देखा ती कनवा में पहिने नहीं है बहिनी। अरे बहिनी, त फैशन सी बा, 10-20 रुपया के मिल लटकाए, बाकी रखी है सहेज के। लिपस्टिकियो तार महंगी वाली लागत एकदम बढ़िया है, और 200 के हमारा दुल्हा लिपस्टिक दिवाए रहे। तोहार 10 रुपया वाली है ना, बहात बा बहिनी, छूट जाई जल्दी है। नहीं। हाँ का? हमरे बूढ़ा हमका उल्लू बनावत हियाँ, सही में कुल पैसा नहीं लेत हियाँ। अपना मालकिन बनी, हमका एको रुपया दे देती नहीं। अरे तू खुदई खुश हो जात हू, फरक्का पहिन के सोचत हू हम मॉडल जमाने का होई गईली, कौनो मतलब ही ना तोहका। नाही, अब से हम फिराक ना पहिनब। सही बात, 200-250 का आवत है, खरीद के दे देती है, अरे फेरी वाले से लेके। और का, आजकल तो बुक कर देथन, मेहरारू मंगाई लेथन, हवा का कहल जाला ओके? अरे, ऑनलाइन मंगा। हाँ, ऑनलाइन मंगाई लेत हई। उहा कुल मंगा मंगा तोहका बुढ़िया तोहार दे देबे, जाई हमार मेहमान ताकत नहीं बहिनी, बताओ पहले हमार बूढ़ा और कुछ तो बजरिया में ना ली हैं। अब इतना ही देखे रहली, देखे रहे गोलगप्पा वाले ठेला दिन कहे मार गपा गप तोके लिया रही। अरे राम रे, बुढ़ाई दाई ये गोलगप्पा खाती हैं। और का, तू का जानत हो, हुआ चाउमीनो खाइन है। ए बहिनी, देखे रहे तोहार बूढ़ा ना, दुकानी पे गए रहे जिलेबी वाले, उ गुड़हिया जिलेबी टेढ़े टेढ़ कच कच काट के दुइ गिलास पानी गटर गटर पी लिहिन है। जानू? बहिनी, हम जाएंगे ना अपने बूढ़ा कितना नागिन यहाँ है। तू जा, अब हम सब समझ गए। हाँ भाई, देखा हमार मेहमान ताकत हैं, देखा हमार नाम मत लू, ऐसे कहा तनिया फलाने बो, नहीं तो अब हमरे घरे ऊ मार करवा दिए हमरे मरई में। एक ले हमार आदमी जनते बड़ू तनी मनी ओई में कहान मारे लगा थे हमका। जा, हम कुछ ना होता, बूढ़ा के अपने समझ गए ना हम कैसे बा। ठीक है बहिनी, जात ही हम। जा, जा। तबै त कही है, कहाँ हमका ई अमराइला फिराक पहन के उड़ावत यहाँ। चल, उनका बुढ़ंचक बतावत अही, अब हम बताइब उनका हम कौन चीज अही। कितना बढ़िया दिमाग लगाए हम, उनके पतो फट से मिलियो गइल है और इतना बढ़िया से झगड़ा लगाए है ना कि का बताई। अब तो यह मन कहा था कि चली ससुइयो से मिल के कुछ न कुछ ओकरे बारे में भर देई, तबे झगड़ा होई। काहे से एक्का ओरी झगड़ा करे से झगड़ा न होई, अगर बुढ़िया सही निकल गई त मनबे न करी। हाँ, चलती बुढ़ियो ओरी मिल लेई थे, तबे हमरे पेटे का पानी ठंडा होई। हमार पतोह इतनी अच्छी बा, उसे हम गोबर फेंकवाई। अरे अम्मा, कहाँ खेते में से आवत हऊ? हाँ बहिनी, गोबर फेंके गई रहे। अच्छा, हमरे खेत में देखलू ना, ना साँड़ ओड़ पर रहा ना? नहीं, नहीं, तोहरे खेत में साँड़ नहीं है। अच्छा, कहत रही तनकी बैठ तू, तसे तनकी बात करे के मन कहत रहे, तनकी मिल नाई पाई, जनते बाटू। आवा तनकी यहाँ बैठा बा, तनी मिल ले। बैठ। जब खेत में नाई साँड़ बाड़े, तब दू ठे बतियाई ले, देखू ले तनी ऐसे। हला, यहीं बैठ जा। लावा, बैठत है। और बतावा हो विनोद बा। कहो अम्मा, ई बतावा, कवन तेलवा लगाओ जैसे तोहार गोड़वा ठीक होइ गइल? हाँ? अरे बहिनी, दर्दनाशक, महादर्दनाशक तेल रहे। अच्छा। हाँ। अरे उहै काली तनकी तोहार वो दर्दिया वाला डबउआ मांग लेई तेलवा वाला, हमहू अपने अम्मा के लिया के दे देही। हाँ, हाँ, ठीक है। कहा थई, हाँ। कैसन उ गोली के घरा से तोहार पुराना रिश्ता बा का? कवन गोली? अरे उहै पड़ोसवा जवन हैन। का बात हौ? नाही। ना रिश्ता बा? नाही, कुछ नाही। देखी तो तोहर पतोहिया तोहरे ना रहे भर में दाल ह, त चाउर ह, त पिसान ह, त काव काव हमेशा झिल्ली में भर के देत रहेले, लेत रहेले, काव हम सोची पुराना रिश्ता बा। ऐसन करता? हाँ, और देखे रहे परसोइया ना, हाँ। एक बोरिया गेहूं एकदम सियल सियावल भूसा में से निकलवाए के लड़कन से भेजवाए से ठेला पे लाद के। नाही। हाँ हो, हम देखे अपने आँखी, वहीं से जात रहली खेतवा, हमरे में दू ठे लिलगाय परी रही, उन्हन के जात रही हाँकई। बाप रे बाप, गेहूं पठवाए से? हाँ, एक बोरिया एकदम सियल सियावल रहा, त हम कहली, "भाई, का जनी तोहरे घर में, उनके घर में मिल बैठी बा, रिश्ता होई तोहार, तोहार ना पतोहिया के होई।" चुप मर तू बहिनी, पतोहिया के होए। का करे, केहू खर्ची चलाए का? अहो, देखा तारी जौन ना पतरकी दादी जानी, हाँ। उनसे तोहार पतोहिया खड़ी होके इहे कहत रही, केतनो घरे में भरल ह, बाकी हमार बुढ़िया बनाए के खाए बदे नाई, ताला मारे रहत, हमार पेट नाई भरत। तुहू देखा थू बहिनी, आवत हू कि नाई? अरे हमारे घर में तो ताला मारा बा। हे बहिनी, तोरे घर में हम कहाँ जाई? वह दुआरे से आइत, दुआरे से जाइत। कहो बहिनी। हाँ। हमार पतोहिए तनी गड़बड़ होइए। अब गड़बड़ बा कि हड़बड़ बा, अब तू ही जानबू, बाकी कहत रही त हमहू जात रहली, सुन लेले रहली। चुप मारा बहिनी, हमरे त बड़ा चटकना लागत। कहत हऊ एक बोरिया गोहूँ निकार के पठवाए से। हाँ, और दूसर के दिनवा देखे रहे ना, चौरे के पिसान इतना बड़ी गठरी में गठिया के पिसले रहलू का? कुछ नाई बहिनी। अब ना पिसले होबू तो चोरी चोरी पीस के देला से। कहो, हमार घरा ही उजाड़ दे का? अब तो हमरे गोड़े लागत मुड़े बुतात, अब का करी? अब गोली ओई दिन देखू एक बोरिया गोहुआ त हमें जुटता ही काहे नाई बताओ? अरे बहिनी, हम कहे का दिन तोहार रिश्ता बा भाई, तू पतोहे के बहुत मानत जानत हो, त अपन लेत देत होबू, तोहरो राय सलाह रहलू, तबे न जात बा। अरे मानित जानित अपने दरकिनारे बात, का करब, माने के मतलब कह देबे कि तू अपन उठाए कुल गंवाई दे। अरे, अब तक गंवाउते ना बा बहिनी, चाहे जवन ची कहा तवन ची मनही के बा, इतना दे चाहे उतना बा, बा तोहरे अपन देत लेत बा। अरे बहिनी, शुरुए से जब सुतरी ओकर इतना आदर भाव कई देहे ना, न कतौ ताला लगाए, न कुंजी लगाए, मलकियाना देखै लायक चारे ओर दौड़त बाटे, करत बा। ओकर त गा मन बढ़ी ना। सही में मन बढ़ गल बा। मन बढ़ गया, और कैसे इतना हल्ला बोले बाटे देत लेत। को हे अम्मा, इहो बतिया सच बा? का? कहे ले कि हमार अम्मा पैसा के डरन के मारे साड़ी धोती नाई खरीदती, हमका सूट ये फेरी वालन से खरीद खरीद पहनावत हई। चुप मारा बहिनी, ओके हम साड़ी कही मने के है पहिरे बिना, अपने आप उ सूट पहिरत है। अरे उ त कहत रहा हल, मतलब अपने सखी से कहत रहू, हमसे कहत रहनी कि हमार बुढ़िया ये हमका पहिनावत है सूट सलवार। ऐसन कौनो बात ना बहिनी। अब हमका हमार बुढ़िया कनो नकिया में के नाई देत, गटइयो में नाई देत। अब हम सोचे मॉडल जमाने के लइकी है, न पहिनत हो। चुप रह तू बहिनी, बहुत गहना खरीद खरीद धरे बा, नाकी के, काने के, गटई के, गोड़े के, सब कुछ धरे बा, और न पहिरे तो के बिना हम का करी? उ त सबसे गाय नावत बा कि हमका कुछ नाई बा, ना हमका साड़ी बा, ना हमरे गहना गिठो बा, कुछ हइया ना बा, का हम पहिनी ओढ़ी? अब तो ना, ये मना कहत जाई कौन है, पहले मारी और पूछी। अरे अम्मा, मत पूछू, हमार नाम मत लू। हे देखा, हमरे में मोटका साँड़ हेला बा, खेतवा में जाई हाँक देई, नहीं त हमार कुल चर जाई बरसिंगिया, जानू, जाई हाँक देही। जा बहिनी, जा। हाँ, जाती तोहरो खेतवा में से दू ठे परोरा तोड़ ले। परोरा तोड़ बहिनी, चाहे कुल उठा ले जे तोड़ के। जे हमरे खाता हईन, अब चारा ओरी ले जाए, कल छला बिछल कई देत हईन, सबके दे ले न आवत हईन। इन्हने का करब हम जोगई के? ले तहूँ कुल उठा ले जो, चल के इनसे पूछत हई न, माई से। अरे, अरे, कैसन ई करे हे? हे दुल्हनिया हे? का बा बुढ़न, का चिल्लाती है? करे तोके गाँव देश के लाज डर बा कि नाहीं रे? कवन लाज डर है? केथक लाज डर है? कैसन बाहरे सोई है? बाहरे सोई चाहे जहाँ सोई, तुसे का मतलब है? चली जा हट के। अरे बाप रे बाप, करे देवरान जेठान हमार का कही, रान पड़ोसी हमार का कही, कही उनकर पतोहिए कैसन बाहरे सोई बा? अच्छा बुढ़ंचा, हेका पहन के घूमत है त तार देवरान जेठान कुछ ना कहत हैं? त का करे, ई तो अपने खुशी से पहिरत है ना। हाँ, तब तो कहत तू पहिना निक लागत। अरे हे दुलहिन, अरे कपड़ा तोपा ढापा बा, ई अनुचित काम करत हउआ। रान पड़ोसी गाँव देश का कहे कि ओ देखा फलाने के पतोहिया बहरे आए कुताने सोई बे। हाँ, फलाने के पतोहिया सोबे हैं, जौन करे क होए कइ लू, ठीक बा? और ना देखत बनत हो ना, हमका अलगे कइ दे। चल, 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 हाँ, खाना पानी बनाओ, यहाँ जिन बैठ। ई बैठा बुढ़न, चाहे जौन करे क होए कइ लू, ठीक बा? बतावा, हम कतौ से आई जाई, तू बैठी रहा तब उठ जाए के चाहे। ई कवन सहूर देखावत हऊ? हम बैठ गए तो हमार बैठ के जोड़ काटा, हमरे मुड़वारी बैठी हैं। ए बुढ़न चा, जोड़ नाई काटत है, ठीक बा? हे ला हमार गोड़वा मीजा, ले, ले मीजा। तोहर गोड़वा मीजे ले आए था, हम तोहर बियाह के लिए है, तोहर गोड़वा मीजे भी ना। हाँ, बियाह के लाए खाली खटावे खातिर, खाली दिन रात उहे कमवा करावे खातिर ना। हम ना जानत रहे, तोहे बियाह के हम लियाई, त हम तोहार गोड़ मीजब, तोहार लुगा कचारब। लुगा कचरबू, अब तक ना कचरत रहन, लेकिन अब कचरबू तू लुगा। काहे रे? काहे ऐसे बोलत है? करे इतना ना करो, ठीक बाटे? हमार माई ना है, ये बूढ़ा है। का रे दुल्हनिया, काल तबे त ठीक रही है, हमार मूड़ देखी झारी बानी है, दबाई है, तोरे आज भूत लग गा का? भूत नाय लग गा, काल तक तू ठीक रहू है, अबे सबेरवा तक ठीक रहू है, तोहरो लागत भूत लाग तो गा बा। कहाँ हम का करत हई? हमरे कहाँ भूत लाग बा? तो हम काउ करत हई? हम काउ कह देन तार? त तो हमार जोड़ काटत हई, बैठ के जवाब लगावत हई, तोके खाना बनवाई, बर्तन धोवई के ना बनाब, जाई। कुछ खाना ना बनाब, कुछ काम ना करब तोहरे घरे क अब। अरे कैसन हमरे घरे के का रिश्तेदारी आई है क्या तन? हाँ, रिश्तेदारी आई तो कुछ कौनो काम ना करब। अब तू खाना वाना बना के दे, हमार कपड़ा लत्ता धोवा, कुछ ना करब। और ज्यादा बोलबू ना, ता चूल्हो लोथा के बर्तन उर्तन कूच देबे। जाऊ खरीद के लाऊ नवा। अरे राम हो राम, का भगवान। हे देख, का रे तोर कक्का देखत हन, सुनत हन, का कहीं रे? देखा ही देख कक्का, का वो पूरा गाँव वाले देखा, हम दुआरे बैठी है, सोई है, आवा हो ससुर भसुर जितना देखा है सब। अरे का नंगाई किहे हऊ बहिनी? नंगाई हमइन तो कहे नहीं बुढ़ंचा। कौनो तोर दिमकवा भर दिहिन का रे? हमका के भर दे, तैका भर दे, हमका काउ के भरे? अरे हमार माई नाई हऊ, तैका तैका केहे हऊ, हम तैका कही चले, तै हमें तैका करबी? नहीं, तू हमार माई होइ गया, तू हमार माई हऊ, हमार माई ना हुआ, ठीक है, हमरे भतारे के माई हऊ, हमार माई यहाँ ना आया है। अरे बाप रे बाप, तनिके होम छेम ना बे। हे भगवान, हमार देवरानो जेठान मजा लेही, कहीं जा तोहे भले ऐसे मिली बाटे है। मजा ले वाला करम करे यहाँ तू बुढ़ंचा। जा बहिनी, मजा लेत नहीं, हम जाने होई तो तोहसे बियाहवा न अपने बेटवा के करे होई। जाने होई तोरी सस बूढ़ा मिली है ना, हम खुदा ही ना करी तू तोरे बेटवा से बियाह। अरे के तोरे मुँहे लागे रे नंगिनी के, हम जाने होई तो ऐसन ना बरतिया चढ़ी बरतिया लौटाए ले होई। अरे जा, हम जाने खुदे हम लौटाए दे, तो खाना वाना बनाए के लावा, जाए सोऊ ना, यहीं सोऊ, जेकर देखे कोई देखे। बड़की आए हैं बुढ़ंचा, ना एको गहना देहा ना कुछ, बनिहे उ। लागत पतोहिया चाउमीन लियावे के कहे रही, लियाए ना, तबे रिसियान में जाई लेत आई। हे दुल्हन ला, सरका बैठी महू। चाउमीनी बिना रिसियान रहू ना, चाउमीन लेके आई गेला। ले चली जाओ बूढ़ा अपन चाउमीन, तोरे चाउमीनी बिना ना मरी जात ही हम। अरे, अरे, ई का हौ? 10 रुपया लेके चाउमीन लेके आए, हमका मनावे, हमका चाउमीन ना चाहिए, लेके चली जना फेंक फाक देबे बहिन। काहे ऐसे कहत हौ दुल्हन? ला, ला, ला जा खाई ले। कई दिन अरे, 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 नहीं, नहीं, फेंका जिन ला। हमका ना चाहिए तार चाउमीन। अरे दुल्हन ऐसे ना बोले के, ला, ला। का ना बोले, हमका तार चाउमीन ना चाहिए। तब का रिसियान हौ? हम काहे तुसे रिसियाई? अरे रिसियान थौ देखत है या वही ओरी मुँह कइले हो। देखी। कहो अम्मा, हाँ? हम कुछु कहब लेकर, कहबू ऐसे नीक लागत हूँ। हमका छोट भाई लड़किया समझत हूँ, अपना बुढ़ाई दाई चैन पहिनत ये सोने के मोटका मोटका तब ना आए। अरे बहिनी, के तोहसे कहत रहा हम चैन पहिरत है, चैन गढ़ावत है? जब लेत होबू जे देखत हो, उहे कहत हो, सोचत हो, केहू पता ही ना पाए हम चैन बनवा के पहिनब तो बड़का बड़का झाला लेबै, 2-2 हजार के साड़ी लेबै। कहाँ लेहे है 2-2 हजार के साड़ी चैन रे? बुढ़ाई नहीं, हमहू कबो साड़ी पहिनाए है, ये 200-200 के ये लाइक they देबू, कहबू ले पतोहू पहिना नीक लागत हूँ, हमका नीक नाहीं लागत बा। तोसे के कहे से बतैबी? जे जहाँ लेहे होबू, जे देखे हुए, उहे त कहे, बिना देखे केहू नाहीं कहत बा। 2-2 हजार के साड़ी पहिनत यहाँ बुढ़ाई हम कुछ ना जान, तहूँ त गउँवा भर डोल डोल कहत, हमार पेटवा ही नाहीं भरत। हम कब कहन हो बूढ़ा, तुसे कहन का? कहत ही तऊ हमार पेटवा ही नाहीं भरत, हम झुरा के राटा भाई, देखत है कोल्हुत भाई है। हम कब कहन कि हम झुरा के राटा भाई कि हम खाना ना पाई, हम खुद खाना बनावत, हम खाना ना पाउब? अच्छा, ई बताओ। का बताई? कैसा रोज गठरी गठरी गोहूँ चाउर बेचत है? अरे मोरे माई रे बुढ़ंचा, नहीं के तोहरे घर में बहुत गोहूँ चाउर बा। सब संझा के बनावे के हो, सवेरे दुपहरे आवे तोहरे गोहूँ चाउर हम बेच देत ही तहार। ई त जिन बोलू। हाँ। हमरे गोहूँ चाउर इतना भरा बाटे है, खाई खाई गलचौरा मारत हऊ है। हाँ, के पहले बताओ, तुसे के कहिस कि हम गोहूँ चाउर बेची थे? हम चट्टी नहीं। हमरे घरे जा नैहरे में देखियो, इतना इतना गोहूँ चाउर परा है, कबो बेचबे ना केन, तोरे खाए के बेचब? पहले हमें ई बताओ, हम कहाँ चैन गढ़ावत हई, कहाँ हम झाला गढ़ावत हई, पाई जात गढ़ाया तो 2-2000 के साड़ी ले तो बुढ़ाई नहीं, हम कबो साड़ी पहिनाए है, ये फिराक 200-200 लाइ दे देबो, वो ठेला पर से। ले बताओ पहिना। बिना बात के बात जिन बोलू। का बात के बात बोलत हई? जे तोसे कहे चल पूछा। चला पूछा तू, हम जा तार गेहूं चाउर बेचे होई। गेहूं चाउर तई बेचत हई, त कहत ही मैं खाए के ना मिलत है, पेट ना भरत है। कहाँ जाइत हम जोन केहू से कहबे कि हमार पेट ना भरत है। जेसे कहे है ते बतावत है। हाँ, तू जोन गढ़ाया ना, उहे मौस केहू बताओ। चला, पुछावा, चला। चल, पुछाओ, हाँ, चल। पहले तू चोरी लगाया, पहले तू पुछावा, तब हम तू का बताब कि तू कहाँ। रिसियन तई है, कहत है, मोट मोट गढ़ावत है, पहले तई कही हम। पहले तू चल, पुछाओ। हाँ, चला, पुछावा। चल। आओ, चला, चला। चल। चल। कहो बहिनी, प्रियांशी के मम्मी। ए, का बहिनी? का दीदी, ऊ कहत है ना? बोला। हमरे बूढ़ा बोलाए, कुछ लेवइया देवइया हैं। तोहार बूढ़ा का हमका बोलाइन है? पता ना कहीं जाओ, प्रिंस की मम्मी बुला लो, कुछ मतलब लेवइया देवइया है ना। हाँ, हाँ, काहे ना लेवइया देवइया रही, पहिले से हमार उनकर पुराना रिश्ता बा। तू ना आए रहू ना, खूब लेब देब हमने करत रहे। अच्छा, हाँ, तब बोला, हियाँ आ चला। हाँ, चला, लागत उनके नैहरे से कुछ मिला उला, हाँ, हमका देवे बदे बोलाइन है, आवा। ए छोटको। हाँ दीदी। कैसन हमार हथवा पकड़ के घींच के ले जात हू रानी मोरी? आ तोके अभी तोहर सास सड़िया ना खरीदनी? सड़िया अब का बताई दीदी, कही थी सड़िया खरीदे ना, कहीं तू ऐसे नीक लागत हू, तब हम ज्यादा जिद उद ना करी, हमार सास जनती नहीं है अब। हे बहिनी, तोहार देखी देखा मन कहत हमहू कटौआ ओटौआ पहिना करी फराक मारा। पहिना करा, चला आवा पहिले, बूढ़ा से हमारे मिलला। ला अम्मा, पूछा है नहीं, हमसे कहे रही। अरे कैसन खींचत हऊ? बैठा बे, अम्मा यारी आवा, अम्मा यारी आवा, यारी आवा। कुछ देत हऊ का? नैहरे गए रहू, बैठा, बैठा, बैठा। बैठब तब देबू? पूछा। अरे बहिनी, छोड़ा का पूछी तू? ए नहीं कहे रही, हम तो सोने के चैन खरीद रही ला, पूछा। कहो बहिनी। अरे मोर माई, मैं कुछ ना कहे रहे कोई से। कहा तू हमें देखे रहू चैनवा गढ़ावत की? नाही, हम कहीं ना, बाप पगलो कहिए कहे रहे तो। कहत रहू दीदी चैन गढ़ावत रहे सोने की साड़ी, ऊ, हाँ, सोने के चैन गढ़ाई है, साड़ी ली 2000 के, और गोलगप्पा खात रही, बर्गर खात रही। अरे, तहूँ त हमहूँ से कहे रही, तोर पतोहिया कहत रही गाँव गाँव कि हमार पेटवा ही नाहीं भरा। नहीं, नहीं, हम कोई से कुछ, हम तोहसे देखा कुछ ना कले। इहे हमहूँ से कहे रही, तै मान ना। कि हम चाउर और बेची थे? हाँ, हाँ, ए, हे, रुका, रुका, छोड़, छोड़। का छोड़ी? अरे पगली, तोकर भलाई मारे काले रली हो। कवन भलाई हो? कवन भलाई? तू यहाँ के बात आवत हो। नहीं बुढ़ा। मारा। नहीं। अरे माई रे माई, आ। मार, मार, मार। मार, मार, बप्पा, अरे बाप रे बप्पा, अरे निकल रे मैया। अरे बाप रे बप्पा, जियरा छोड़ के भाग गए। आवा, आवा, आवा। दुताई करत हो, कतौ पतोही से, कतौ सासू से। लेकिन अम्मा, तू हमरे ऊपर विश्वास ना कियो, हम गेहूं चाउर न बेचब, तू हमरे ऊपर विश्वास ना कर, तू हम तुका इतना मानी, तबो तू कहती हमार गेहूं चाउर ले जा, ले जा, बेचा तू। हाँ, बताओ, झूठ है, हम कहिए कहन कि हम खाना ना पाइत। तो हाँ, तो मान ले वो कि मम्मी हमार 2000-2000 के साड़ी पहिरत हईन, आउ चैन गढ़ाइन ही, मोट मोट आयरन बनवाइन ही। बतावा, हम मॉडर्न जमाना के लड़के ही, चाउर गेहूं मार पुराई जाए। जौन हम कहत हई, हम चैन गढ़ाए है, हम 2000 साड़ी तू मान लू। हाँ, हाँ, तू मान लेबू, हमहू मान लेब। अम्मा, गलती होइ गया, लेकिन हमसे एक बार पूछे हो तू कि कहो पतोहू तू बेचत हो कि ना, काहे एस कहती है खाना पीना, तू डायरेक्ट बतावा, ऐसे केहू भी कुछ भी कह दे, तू मान लेबू? कान ना तो कौआ खदेड़ लू। कौआ ना खदेड़ ले, जे हमरे गोली ला कहे, हमार पतोही के हमरे पेट ही ना भरत, तब हम तू कहत हऊ चैन गढ़ाऊ है। तोहरे गोली लागे, हमार करेजवा निकर के बहरवा आ गया, जब कहीं तार बूढ़ा मोटका मोटका चैन बनवावत रही हम देखे ने। तोहार करेजवा बहरवा आ गया, तो तू विश्वास कर लू, हमरे गोली लग, हमहू विश्वास कर ले है। चला ठीक बा अम्मी, लेकिन अब अपने सब एक दूसरे पे खाली विश्वास करा जाए, केहू के बात न माना जाए। हाँ, अब सब घर मन के बात कहू है। चला अब खाना पीना खा, सब घर बिगाड़त हैं। सब घर बिगाड़त, मान लू ना, चला। हाँ।